चली तो खेत देखि आई, बड़ा दिन होइगा गएन नाई खेते। आ जाई खेत देखि आई, दखिनहा के खेतवा कहीं जाई, ऐसी सही परी न चेर परी। अरे दादा, ई दखिनहिया का बोई दादा, हरियर हरियर। तनी निहुर के देखी त ई गन्नवा में का बोई? ई त चुकंदर खानी लागत है। ला हथवा टार के देखी त उहै हुए कि दूसर कुछ हुए। ये दादा, ई त चुकंदरवा हुए। अरे दखिनहिया बड़ी हुसियारी रे ददई, त गन्नवा में बोए ही, लमवा से जान परत है गन्ना हुए और नगीचवा आवत है त चुकंदरवा ही बोई। बहुत चतुर ही दखिनहा। लेकिन कहियो बताई नाई, इहा नाई कही कि मने चुकंदरा भय बा, लाव ललका जिज्जी हियाँ दइ दी, नाई बड़की जिज्जी हियाँ दइ दी, आपन खाए लीहैं, चाहे उबाल के खाए लीहैं, चाहे जूस बनाए पी लीहैं, चाहे सलादी में खाए लीहैं। कि तो बड़की जिज्जी के बलाई, मने बताई नाई हवै, बलाई वनहू के। हेलो, हेलो, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हयो? हाँ ललका बहिनी, बोलो, का बात है? अरे हमार जिज्जी, जल्दी आओ, इनके दखिनहा खेतवा में बाटे, आओ। का भा ललका, मने कुछ नो बात है कि केहू पकड़े ओकरे उनके खेतवा में? अरे नाही जिज्जी, दखिनहा कुछ बोए ही, बड़ा बड़ा लाल लाल भय बा, आओ देखाई। अच्छा ठीक है, आइत है, आइत है। अरे आई गऊ जिज्जी, आओ आओ, देखो दखिनहा का बोए हैं। ई त बहिनी जान परत है चुकंदर हुए। हमहू के लागत रहा उहे जिज्जी, हुए चुकंदर हुए। और बहुत फायदेमंद हुअत है, का बताए दीत है। चाहे एकर जूस बनाए पियो, चाहे उबाल के खाओ, चाहे सलादी में खाओ। और एसे खून बहुत हुअत है, खूने के कमी रहत है तो डॉक्टर एका बतावत है खाए का। सही कहत हउ ललका, एसे बहुत खून हुअत है। अरे सही हमरे थोड़े कमजोरी आइ गवा ना, यही से सोचत रहन कि हमहू खाई ली तो सही रहत। अरे यही से तो हम बलाए हैं बड़की जिज्जी कि बड़की जिज्जी आ जइहैं तो ठीक रही। बताओ मने, ई दखिनहिया भतरा काटी यक्को टुअक नाई कहिस कि जिज्जी हमरे खेतवा में चुकंदर है, और मने एतना बोए ही का करी, कहियो दियबो नाई किहिस कि लियो खाए लियो जाओ, नाई जूस बनाए पी लियो, नाई कुछ कइ लियो, हमरे सबके रहत है पहुँचाए दीत है, और ओकरे है तीन चो देखाइस नाई और न दिहिस। सही कही बड़की जिज्जी, हमरे सब चाहे जौन दे दीत है, लेकिन वह नाई देती। चलो दीहे नाई तो आज उखाड़ के तो लइके जावा जाई। अरे नाही ललका बहिनी, दखिनहिया कहूँ देख ली तो बहुत गरियाई। और जाओ जिज्जी, अब बजारे मिलत है, अब कौन टेंशन? वैसे तिरपटे निकल लिया जाए, कह दिया जाए बजारे से लाई थे यहाँ, वो जान थोड़ी पइहैं कि उनके खेतवा में से लाई थे। अरे ई तहार बतिया तो ठीक है, लेकिन तो कुछ तो लाओ नाई गवा, केम्हन लाई चला जाए ललका? अरे हमार जिज्जी, तू टेंशन ना लियो, हम झउआ लइके आए रहन हरियर आने, और ई झउआ में चलो उखाड़ लियो, वहीं लइ लिया जाए। अरे सही ना कही बहिनी, भले कहा ले आई है, वहीं उखाड़ के धइ लेन जा। हे जिज्जी, एक झउआ होइ गया, ना होई ही मइका तुहू आधा ले लू, हमहू ले लिया। और हाँ जिज्जी, ऊपर का पतिया काट दिया गा, जौने जान ना पावे दखिनहा कि हमरे खेतवा में से लाई है, जौने जाने कि खरीद के लावत ही। माने क परी ललका बहिनी, बहुत दिमाग तेज लगायु। तब का जिज्जी, मने का जाने है, लगाए दी था मौका पे जब काम आई जात है। नहीं, नहीं, ठीक है, हम तो यानी खाली दखिनहा दिमागवा लगावत ही, लेकिन तुहू मौका पे लगाओ, चलो कौनो बात नहीं है, ठीक है। हे जिज्जी, ला हमरे मुड़ा प उठवाई दियो, तू का धरबो, और हम धई लीत है, और चला जाई घरे, तब आधा आधा ले लिया जाई। अरे नाही ललका बहिनी, तोहरे झउआ हो, तोहरे कुल हुआ, तो तू ही ले जाबू, ला उठवाए दो, हम ले जाई। अरे नाही जिज्जी हो, देखो, हमरे रहते जिज्जी मुड़े बोझ धरी है, नाही, नाही अच्छा लागत जिज्जी। अब एक ठू है तो हम ही ले ली था, दुई ठू है तो कौनो बात नाही रहत। ले लो बहिनी, जब नाही मनबू तो धई लियो। हे जिज्जी, जल्दी जल्दी चलो, नाही दखिनहा आ जइहैं तो जानत हियो ठीक नाही होई। अरे हे, के हमरे खेतवा में बाया? हे, के है? ई मुड़वा झउआ लइका के ददई जात है? रुका तो तनी, हे, मुड़ी है घुमाओ तो, हे। हे जिज्जी, अब का होई दादा, तो दखिनहिया बलावत ही। अब तो पकड़ गवा गा, अब का करा जा? हे जिज्जी, जो कहूँ हमरे बूढ़ा से कह दी तो बहुत विधि के झगड़ा होई आज, एका बताए दी था जिज्जी। चुप रहा ललका बहिनी, चुप रहा। अब जो दखिनहा के अब्बा देखो कितना दिमाग से हम बतुआई था, वो जान ना पइहैं, चुप रहा तू। कुछ बोली ना तू। हे, तू के हुआ हो? के हुआ? मुँह तनी हरिया घुमाओ तो, घुमाओ तू काहे नहीं मुँह? मने सारा फूंक दही झउआ भर तोरे हो चुकंदर, ये सुनाई तोहरे जान परा, नहीं घुमाई मुँह हरिया। अरे ये ललका जिज्जी, मोटका जिज्जी तोहरे सा, मने हमरे खेतवा तोहरे सबका सुलगाव मिला रहा, ई मेर तोहरे सबके नाई जान परा है, जानो दखिनहा नाई खेते आई है, तो उनका खेतवा फूंक डारियो। मने तुहे चुकंदरवे चाहत रहा, बताए दियो, तू दई दी एक ठो दुई ठो, और हंगाई लो पूरा झउआ भर मने, रिसिया लाग, अब्बा गरियौता है, नेका बताए दी था। अरे हे दखिनहा हे, बोली तो नाई जानतू है कुछ, और गरियाओ ना एक्को लफ्ज, का बताए दी था। ई मोटकी भैंसिया का बोलत ही, आय? मने चोरियो की ही, और तब का बोलत ही। का भुनभुनात हो दखिनहा, आय? का भुनभुनात हो? जौन कहा तनी जोरे कहा तो। अरे जिज्जी, मने इतना नुकसान केहू करा जात है? तोहरे सब खेती करे तो तोहरे सब नाई जानते। अरे एक ठो दो ठो खाए रहो, खा लेती हो, तो पूरा झउआ खेतवा भर का उखाड़ लिहो दोनों जनी। अरे पहिले बतिया तो सुनबू हमार, मार कर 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 लगाए हो। पहिले सच्चाई जान जाओ तब बोलो, ठीक है? हमरे दुनी आवा ग रहा घूमे खेत, तब देखन तोरे खेतवा में झउआ धरा रहा और वहूँ भरा रहा। तो हमरे सब कहेन ऐसा नहीं, चलो घरे ले चला जाई, ले चला जाई दखिना घरा धई दिया जाई। मन कहिए मैं के दखिना दिहे नहीं धई लीहे। अब मार कर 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 मचाई ही तब से जब से आई। जान तू बोलत नाही तो बहुत है तू। ए जिज्जी जानित तो है तोहरे सबका। ई बहाना मारत है जानियो। आई ललका काहे नहीं बोलत है? ललका चोराही तब्बे बोलत नहीं कुछ। हे दखिना, बोली भर ना, एका जान लियो। बड़की जिज्जी कह रही से हम चुपाई मारे रहन। नहीं हम तार चकंदरा छुईत ना, ठीक है? तो बोलत काहे नहीं रहू? मने काहे नहीं बोलत रहू? काहे नहीं तू बोलत रहू? हे दखिना, हम ही कह रहन कि चुप्पे मारे रहू, तू बोली ना, अब हम निपट लिया। ए हमार जिज्जी, मने हम जानत रहन कि तोहरे ही सब लइ गई है, तो यही से हमरा रिसिया लाग गए। चलो कौनो बात ना है, दूसर केउ लइ जात रहा तो लइ गए हुआ, तब तोहरे ही सब पाए गए हो, तो लिहे चलो ना हमरे घरा, अपन वही तोहरे सब लइ लू, हम दे दियो एक ठू दुई ठू। देखियो ललका, दखिना फुसलाए लइ गन कि नाई, यही से कह रहन तू से कि चुप्पे मारे रहो, बोलियो ना। हे जिज्जी, चली तो घरा, लड़कवा रोत होइहैं, और ना कला दे पूत हरदम खाना में मांगत है, और हमरे जिए बूढ़ा परेशान, और मारे कर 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 लगई है, हम जाई थे घरे, तोहरे सब आओ। और जब संहरिया देख ले तीनों जनी का, तो कहिए दखिनैया उखरुआइस है, और जब हम चले जाब तोहरे जनी पीछे अइबू, तो भले इनके सबके विश्वास परी। हाँ, चलो, चलो दखिना बहिनी, चलो, चलो, हमरे सब पिछुआ आवा जाता, चलो। देखियो ललका, कस बुद्धि लगाएन तब बचा गा है। रे हमार जिज्जी, अरे ना होती तो आज तो दखिनैया तो हम्मा लई गए रही। यही से तो कहे रहन तू से कि चुप मारे रहो। चलो ठीक है जिज्जी, मिल गए, अब चलो हमरे सब चली थे आपन, चाहे उबाल का खावा जाए, चाहे जूस बनाए खावा जाए, चाहे सलाद काट के खावा जाए, जैसा मन कही तैसा खावा जाए। बाबू भैया बहिनी, तो वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग हो तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। मेरे चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। हमार वीडियो पूरा पूरा देखे के लिए आप सबका धन्यवाद। कल फिर मिलेंगे, तब तक के लिए आप सबसे राम राम।